तेज पेशाब लग गई बा, यहाँ बगिया में केहू देखातउ नहीं बा। हाँ, बस यहीं पे आमे के पीछे जाई, पेड़े के पीछे जाई, यहीं निपट लेई थी। हे भगवान, कैसे माई बाप हैं, बतावा ला। खाना ही नहीं मिला बा, मार के भगा दिहन। हे भगवान, कुछ जुगाड़ करा, तोहरा ही आसरा बा। अरे वाह, सुन लिहन, सुन लिहन भगवान। केकर गठरी यार, केहू देखात नाय बा। वाह, का खुशबू आ लगत बा, हमें खिचड़िन बा, ढूंढी तिलवा बा, और का गुल्लैया खूब महकत बा। अरे भैया, ए लड़किया, ए, हमार गठरी कहाँ ले जाता है? अरे रुक भैया, रुक। अरे बाप रे, चला गवा, चला गवा। अरे बाप रे, अब का जवाब देबै? हमार जीजा ऐसे यहाँ कि हम पे विश्वास ही न करी। ये कहीं बेच के दारू पी गया। अरे बाप रे, लइ गया पूरा गाँव चोर बा। अरे साइकिल लइ गया, नहीं साइकिल यो कौनो उठा ले जाए, पैदल रह जाबे। अरे लइ गया, लइ गया, चोर, चोर, चोर। अरे झिनकुआ के माई, कहाँ गए? अरे लइ आओ। अरे का यहाँ ये गला फाड़ फाड़ चिल्लात है, हाँ? कहा थी चला जा बजारे, सर सामान लइ आवा, ढूंढी तिलवा बान्हे बिना। अरे कवन जरूरी बाटे, हाँ? पैसा खर्चा करे के, हाँ? जरूरी बा का? अरे हर साल तो तोर भैया लइन के आवत हन खिचड़िया के, हाँ? लइ अइहीं त खवाबे करी, हाँ? और ऐसे भी हम जात ही आस पड़ोस में खाए लेबै, तहूँ खाए लेव, और तोर भैया तो लइ नहीं। काहे का हमार भैया जिंदगी भर खिचड़ी पहुँचावत रही का? कबहू अपने घरे छनाई बनाई ला। ऐसा है, एक साल बनवाए रहे, हाँ, बहुत खर्चा कइ के, जैसे खर्चा करे वैसे ओहू के दुगुना लइ आएन। तो तुहिन कह रहे रहू कि हमारे भैया बड़ा मुहात है, ऐसे बा, वैसे बा, फिर का तू बड़ी खवक्कड़ बहू, हाँ, तो यह हिसाब से लइ आएन, पहुँचाए गए दुई बोरा। तो अब की बार खिचड़ी बीत जाए तबे बनाए, हाँ, का पता लेके आई जाए तो, जानत है कि हमार बहनिया बड़ी खवक्कड़ बाटे, भूख बर्दाश्त कर नहीं पावत। अरे तोहका तो हमेशा खाइन खाए लगा रहा था, घरे में बनाई छनाई जाए, तनिक रान पड़ोसे बांट देई, साल भर के त्योहार आई है। ऐसा है, एकर टोपी ओकरे सर, ओकर टोपी ओकरे सर कर, समझे कि ना? उनके घरे को उनके घरे पहुँचाए दे, उनके घरे को उनके घरे पहुँचाए दे। अच्छा, केहू चीन्ही ना पाई ना कि केकरे घरे का है? अब कुछ भी हो जाए, हम सामान ना लियो, पैसा वैसा बा नहीं। हाँ, नरेगा में काम करे रहे, पैसा नहीं आए, का बताई? अरे जय राम बड़के पप्पा। जय राम, जय राम। अरे हाँ, देखा कलुआ घरे बन गवा बाटे, यहाँ बाटे निकरा बाटे। का यार, तू दुनो जने हमेशा मार झगड़ा करत रहत है। एक दिन ऐसे करो, दुनो जने कट मारी जा, हाँ? फिर जे जीते, हाँ, जे जिंदा रहे, हमका फोन कर दियो, तो हम ओका एम्बुलेंस बुलवा के लदवा देबै। तू दहिजरू के नाती, हाँ, इहे चाहत है कि दुनो जने हम लोग कट मरी जाई। हम नाहीं चाहे, गौवा वाले के कहत हन, रोज रोज के किचकिच खत्म हो जाई हमारा खाते, और का? अब बड़के पप्पा और तो भुलाए गए। अरे यार, एक खूब बची बाटे, यार, गुल्लैया खाई ले। अरे वाह, खुशबू तो बढ़िया आवत बा। कवन मसाला डालेन? बड़के पप्पा, तू आम खा, पेट जिन गिना, समझे कि नाहीं? अरे, ई गुल्लैया है, आम ना आया है। हले तहूँ आधा खाए ले। हाँ, जब तक तोर भैया लेके नहीं होते। एकर तो खुशबू कुछ जाना पहचाना लागत बा। हाँ, जाना पहचाना लगबे करे। हाँ, अब कलुआ के घरे बना था। हाँ। वैसे कल्लू बहुत स्वादिष्ट रही है, इतना स्वादिष्ट तोरे घरे तो नहीं बन सकत। हाँ, कहाँ झटके? अरे यार, बड़के पापा मूड जिन खराब करा, वैसे मूड खराब हो गया, एक मिला मिल गया रहन। हाँ, आता ही हम घरे। अरे दीदी। हाँ, देखो हमार भैया आइ गए। हाँ, आइ तो गए, टूटही साइकिल लेके। बस, बस, दिमाग मत खराब करा। हाँ, पूरा शरबिया, चोर, डकैत वाला गाँव है। हाँ, पहले पता हो तो बियाह ही न करती यहाँ। हाँ भैया, हाँ, पूरा गौने चोर डकैत है। अरे सारे भवा का ई बताओ, काहे उखड़ा पुखड़ा है उतई मन, हाँ? कौन तोर मेड़ काट लेहन, कौन बिगहा जोत लेहन? हाँ भैया, बतावा, काहे बिना गुस्सान है? अरे का बताई दीदी, खिचड़ी लेके आवत रहे, हाँ, अब पेशाब लगा वहीं गौवा के बहरवा, हाँ, अरे वहीं जौन अमवा के बगीवा बा, वहीं साइकिल उठंगाए दिया और चला गए पेशाब करे। और एक ठुनू लड़िका आए चिल्लाए, पता नहीं का कहे, वह देखा बिगवा आए, बिगवा आए, और हम चला गए उधर। अब आए बाद में देखा पेशाब कइ के, देखत है गठरी नहीं बा। तू सरऊ जरूर, हाँ, सब बेच बाच के दारू पिए के इंतजाम करे होबे, और कुछ नहीं, हम जानत ही। बस, बस जीजा, बस, तोहरे जैसा हम नहीं है। सही कहे भैया, अपने जैसा इन सबके सोचत ही नहीं। अरे दहिजरा के नाती, हैजा पूता कवन रहा, कौन लूट के लई गवा? अरे देखे होए तो हम खाल उधेड़ के हम जूता बनाई दे। लेकिन वो ससुरवा लड़िका ही रहन कौनो दीदी। हाँ, नान्हे के रहन हो, और करिया के रहन। का कैसे पता? खाली दूरे देखाना। वैसे भैया का का लिहे रहे गठरिया में? अरे का बताई, ढेर के तो गुल्लइये रही है। अरे ए झिनकू के बप्पा, अबहीं जौन तू गुल्लइवा खाया है, उहे गुल्लइवा हमका जानी पहचानी लागत रही। अरे उहे दहिजरा के नाती कलुआ यहाँ है, उहे यहाँ है, और कौनो नहीं है नहीं। तोहरे चेला यहाँ है, तू ही सब कुछ सिखाए है ओका। हम का सिखाए? हम इहे सिखाए रहे कि तोर भैया आवत हैं खिचड़ी लेके, हाँ, और वहीं पेशाब करे जइहीं तो गठरी गांठ दिहे, हाँ, इहे सिखाए रहे हम, हाँ। देखो, झूठी कहानी तू दोनों जने भाई बहन न करा, समझा कि नहीं? हाँ। ई कुछ लइके नाहीं आए, झूठी कहानी उ करत बा बस, और कुछ नाहीं। हाँ, अगर पाव पसर गोहूँ या चाउर लेके चलो रहा होई सार, तो कौनो उहे बनिया खिया बेच के पिए के जुगाड़ करे होई, समझो कि नाहीं? हाँ, हर साल के नियम बाटे एकर। सही सही बताओ, कहाँ बेच्यो? हाँ? अरे यार, सही सही तो कहत ही, कहूँ बेचे उचे नाहीं, गठरी चोरी होइ गई। हाँ ना, हम तो ना मानब। अरे ए भैया, जाए दा, जवन होई गवा तवन होई गवा, चला पानी दाना करा, ई गाँव बड़ा चोर है, नहीं समझा? तो देखइन को लागत बा। सार गठरी लेके बेच गवा, हाँ, पिए के जुगाड़ करे, और ऊपर से कहत बा कि तोहरे गाँव में चोर आए, गठरी चोराए ले गए। वैसे माने के पड़ी, उ गुल्लैया जानी पहचानी रही, ई कलुए के करामात आए। चला तही पूछिए कलुआ से। चुनाव आवत बा, हाँ, अब मजा आई। वोट देब या ना देब, लेकिन मनइन के भड़काउब बहुते, ताकि दुन्नो पार्टी से पैसा मिले। अरे ए कलुआ। का बा बड़के पापा? गुल्लैया मजा आई। मजा का आए ससुरऊ? ई बताओ, केकर चोराए रहे गुल्लैया, हाँ? ऊ तोरे मामा रहन, समझे? ऊ झिनकुआ के मम्मा रहन, आवत रहन अतई, ते उन्हीं गठरी चोरा लिए। बताओ, बताओ, बाकी कहाँ सामान बा? अरे बाप रे, सही का? घरवा में चोरी होइ गई। हाँ, मोटकी के पता चल गया, हाँ, कि तुहीं चोराए रहे। अब आप तोहका छोड़ी ना, यहू समझ ला, हम तो छोड़ दिए, हमरे ऊपर बहुत खीजी बा, डंडा लेके आवत बा। अबे, चीन्हे क्यों नहीं? अरे अब हमका का पता कि हमरे मम्मा लगे, हाँ? अब बस हम देखा गठरिया, भुखान रहे, 2 दिन से खाना पाए नहीं रहे, घरे से भगावा करे, हाँ, तोहका कहे समोसा खाई, खियाई दे, चलते को दुकान पे खियाउबे ना, वैसे का करी? हाँ बे। जात ही, नहीं तो बड़की माई मरही बहुत। अरे भैया, हमहू के लियाए चल।